कहो हे जेठान हो, चलो धान कटवाए थोर के तो हम तुमसे देखे ना देखा जात हमें क्या? कैसे देख जा? इतना घामे में चलब हम धान काटब, का चाहत हो? तोहरी के नाम ऊ काली माई हो जाई क्या? तोहरे लाज नाई लागत, देह बनवत हऊ, घरे में बैठ के चलबू, हाला बड़की हंसिया लाज का लागे, कपड़ा पहिने हई, ले पल्ला ले लेत ही, अब का लाज लागे? बड़की हंसिया तू ले ले, छोटकी हम, बड़की हमें पल्ला पुल्ली जिन देखावा, टीक मटीक के काम ना चले। एक थरियन जगह ना रहत लेके बैठत हू तो। इतना थोबड़ा रंग के जाता हूँ धान काटे, के का देखाबू मैं? के का देखाई, रची सेंधु टुकली न करी क्या? हाँ। तो ना बर्दाश्त होता। तो अपने पहिने हऊ महंगउआ, हम तो 500 के पहिने हई, तबो ना तो हम काटे बिन थोड़ो, हम जात ही बजारे छोला खाए, हला ला। छोला आज ना खाबू, आज चला मनई न्याय धान कटवा। आवा जाइत है, चली जा बघाऊ जाबू। धान काटे बिन भी एक लिया हन। हमार आदमी सरकारी नौकरी कमात, इतना इतना नोट गिनत ही, तब वो चली धान काटे। का हमें मनई मजूर बताए के लिया आई हन, का हम चलब धान तोहे काटे? वही बिना लिया आई हाँ, हन। वही बिना ले देखा, आई हन। अपना देख ले और हमारी देख ले, मिलावा लागत हऊ। जब खाए खाए बैठी रहबू, चिकनाबे करबू। हम तो दिने में खटत तू दिन भर दाल दर्रत हऊ का? जान चलावत हऊ? दर्रत नाई है, धान काटे के कहत है, मैं अंग्रेजी जिन बोलू, चुप मारी चलू, आइयो मुँह टेढ़ करे जवन। अंग्रेजी बोलबे करब, तई अड़बड़ गवार। एक गवार। अक्षर से भेंट नाई। वही प्राइमरी में गई हो, हाँ। आइयो बताओ। प्राइमरी में कधा मुँह ना देखे है, जवन गई है प्लेट ले ले खाली भात और खिचड़ी खाई ना, वही सोचत हऊ। बहुत बढ़िया बढ़िया मऊ गाना गावत रहे स्कूल में खड़ी आई, एक ठे गाय सुनावा। बोरियवा ना, हाँ। बोरियवा झाड़ के मोर दंड से भागत रहे, मार जनवा कम इहे करे हऊ, तो बोरिया लैला, प्लेट लैला, चली हो खिचड़ी बनीबे। आज सोयाबीन बनावा, उठ उठ बरत रहू। तोहरी न्याय चली हे, छोला दे दे रची मसक ले। हाँ, तो छोला अपने भतारे कमाई खाता है, तो का मिरी मिरी बरत है? बजारे बजारे देखावा। तई का देख के जरत है, ऐसे जर, हाँ। जो सो लगे इतना बड़ा मुँह बाबू, छोला खाबू, घरे ना आराम से खा ऐसे जुजुआते जाबे, हेया देख से वो वाली मोबाइल ले, हैया। तोरे लगे तो डबरिया बा, टीपा, टीपा, टीपत रहत है। उठाई पटक देब, अब पहले सही हो जाबू, हमें खिसी वाली उठाई लेबू। अब हाँ, ऐसे उठाई देब, उड़ जाबू। अरे, अपने मालिक सारी है, और तू का बोलतू? ऐसे ना खींच लेब गलवा खींचू जी, मैं भुप्पा पहने आऊ, उंगली ना खींच दे, कान में बैठ जाए बा। अपना जो लटकाए बाटू, झोप्पा, झोप्पा, मुँह बनाए बाटू। मनई नहीं चला कटा ना जा, जो निकल। ये गिलासा दूध लिहू जिन संझा के। ऐसे ले। ऐसे ले। सासू कहे का बांटा का अधवा था हिस्सा हबे की है। अधवा हिस्सा है, कान सासू ना करती तो हम ना करतू। हमारी मानी है क्या? हम जाब काटे बताए देते, देख खाने नहीं आवा। माटी पाटे हमार आदमी। हाँ। आदमी पाटे। रोज नैहरे वाले अनकर कूद कूद यही इतना चाप चाप चला जाई। बोलाई लिया बा। तो हई बनवा तुम्हारे नैहरे वाले, तो हई बने खिया। होई जाए कहीं आवा हो भैया, तू बोरा लई जा। हम करे और धान होत नाई। तबे तू नकल खड़हरे पे घर बनवाई ले हम, खड़हरे पे। तबे तू नकल कर सोई जात हो। तो का नकल करब? तैस तरस। हमारी यहाँ बने बिन तरस। सब नहीं, एक काम हम करब ना, बताए देते हैं, अब 10 साल और जीबे ना, तब हमारी की नहीं होबे, तरस ते। 10 साल जीबे तो लखत हो मर जाए, फैल के हिस्सा ले दोनों जने के। फैलत है ये। हाँ, फैलत है ये। चला, हमार जब बेटउआ सियान होए ना, जौन मोट खाऊ ना, ए सैया, यहाँ आवता। निहुराई तब मरवाए। आवत सैया। सैया बुला लेत हैं, सैया। जरबे? सैया इनकर पावर। तहु अपने चंडावा बुला लिया। कवन नहीं, हंसिया हाँ, फंसिया ऐसे मोहबा। हमार चंडावा ने मेहर बसा थोड़ी नहीं तो ले। सैया ने दब कर आवा सैया, चली छोला खाए। छोला खाए। जरबे? हाँ। तो तई तो बुढ़वा पाई गई है। मोटका जौन बैठा खियावत है ना, मनई ने लिया, चला धान कटवाओ, हम धान काटत ना जाइए। अला शिवा जा तू ना। हम कहीं जाई? इतना सपोर्टिव हस्बैंड मिला है तोर। अब हाँ झूठे कह दे ना, तब वो कहे भौजी, भौजी, भौजी के लुगा पकड़ के रहत है। लुगा पकड़ के भले रहत है। हमारा आदमी इतना सजी बजी रहत, पागल हो जाई। नजरियावन तो है कलूटा माई। इतना जौन सजी बजी रहत हो, तबे पगलान हन भौजी हो ना हो। भले, तहु सजले, तोरे तो काजल लगबे तो मुहन लिपाई जाए, जनाबन कर कहाँ छोपे है। जौना तू बड़ी निक लागत होगी, बड़ी निक लागत बाटू। मुड़े में बार है ना, नकली बार लगा लगा बेचारी रहत है। एक दिन झोटा उपार ले रे गंजी बा, टकलही बई। तो हमार का उपार लेते हैं? भले। अब तोहरे उपार फेंक दे, हमार उपार ले तू ना, असली है, तो नहीं नकली। कहा सबके दिखाई दे, वहाँ उचार ले टकली हो जा। अब उपार दे, बोर छेड़ के नहीं मुँह बनाई ले, मुँह बताई देते हैं। मुँह बनाए हो जवान। बुला लियो अपने आदमी, चुंडावा बुलावता। मेहर बसर हतार पाए हो। भले, तोर नाई पूछता, ऐसे न पूछे। हमारे ओने, हमारे ओने सामाजिक मनई हैं। हमरे कलरवा में पावर बा उनके, तोहरी नहीं ता, उनकरे कलरवा ही नहीं आई। ए, आई गया। इनकरे कलरवा ही नहीं आई। ए भाई, न समझाइल भाई। अरे बहुत उल्टा सीधा बोल जाता है, बहुत। तोहर का कहे, भौजी है ना, अपने भौजी संभारा नहीं ना, हम मारा सही हो तोहर मेहरारू तोहर का कहे जानता है? का वो नदीगाड़ू और छिनरा है न, मेहर बता कनी का का कहीं नाहीं भौजी। हाँ। अरे हम कुल सुनत है, हमें जिन बहकावत जा, खाली इन्हें संभारा पहले तू, हम इन्हें संभार ए देवर, तू तो हमार साइड लेत मेहरारू सामने बदल गया। आ चली, आ चली छोला खाई आई देवर। कैसे जाई छोला खाए, छोला खाए? कहत है। ए देखा, अब वहाँ चला पिछवा पिछवा होंडा लइके ही। होंडा लइके। हाँ, आ तू ऐसे तकता ही रहबू बिलियाई। तकता ही रहब तब। चला। मारा चला, पूरा दग जाबू बंदूक के जोन बम में फूली बाटू। इहे देखत हूँ, मुड़िए धोई के वहाँ ऐसे रेत देबै। हाँ। चल, हट। बोल जिन, बोल जिन। बड़ी होए नाते न जोगवत है, नाते न हम बताई दे। देखो, हमार देवर, देवर पौला हमार, भले। सजी बजी रहत हिन तो हम बहुत निक लागत हिन का हो? तब का? का तो हो आखिर छोट भाई ए देवर, बताई देता कहा नी सड़िए तो है 2000 देवाए रहा। हाँ, ले। सड़िया ले, पूई, पूई। तई ऐसे लुगरी लपेट। ऐसे दूसरे कमाई पहनू, अपने से ना हाथ हो। भले। एनहु के लेत हो, ओनहु के लेत हो, तबो ना ऐसे ले। तोर कर्तव्य हो, ले ले। जिन बोल। तबो इनकर जांगर जाई, धान काटे। देख, तही के डांटा त भले। हाँ। हमार दूल्हा हमार साइड। बकवास जिन कर। आवा सैया। चला हम सब चली। सैया गोड़ ओड़ दबाई दी। गोड़ ना, तू कुल दबाई दी। करबू। हाँ। दाई, चाहे साइए दबवा लेत हो। दबवाई तो रतिया के दबाई थे ना, भाई तो हम ही दबवा ले। और का? हाँ, दबवा ले। बतावा जिन ना, दबावत है त। हाँ। तो हित कहता हो दबा दे। जा। चला हो तो हम, तू हम चल, तो हम घरे में जाए, छोला खाए हुए। नहीं, घरे में गोड़ दबावा, जाओ। हाँ, खेते में धान सड़ जाए। तू ससुर ना बियाह जब तो ना लेता हरत है ना। हाँ, जब से बियाह कइले हन, हमारे एक्को अड़वा ना सुनते हैं। एक्को अड़वा एक्को जब सुन ले, कान मेहररुए सुनत है। कान हम काहे सुनी? एक्को दाई पटत बान करे सब में। काहे पटाई? हमार नैहर देखा, सब सरकारी नौकरी, डॉक्टर, आईएएस, पीसीएस, एमबीबीएस, एनकर तू चुचुआत है। बियाह करी। एक मिनट, हमें बतावे दे। इनकर भाई चार मिला है, चारा जुझुआता जिंदगी जाता, कुली कैसे नाश होता। एक मिला कोहड़ा बेचता, एक मिला जूता पालिश करत हो। तो तू का जरत हऊ, तू का लजात हऊ? तोहरी न्याय चोरी नाई करत, तोहरे भाई न्याय दुकान ए, लड़ जिन, आओ, चल, चल। कतौ सुनान बोल डाका मारे हन, कतौ सुनान बोल गाड़ी छीन हे, पहले सेनू टुकड़ी बेचत रहन। 50,000 अब घरे कमाए कमाए देहन तब देखा। बवाल करे रे सब। तोके कहते लड़ जिन, आओ चली छोला खाए। कहो। कुछ ना है, तोके भी ना ले जात रहे, एक दिन देख ले रहे। अच्छा। बेचत ना रहन, इतना हमें दिवावत है, दुकान धरे है अंदर में, चला दिखाई। दुकान धरे। और का? हमारा आदमी एक लिपस्टिक ना लिया होता है, दुई दर्जन संघाई, किसिम किसिम का लगावा। वह कुल दुकानी जौन बचा रहा ना, दुकान बंद करत के वह लिया है। चल, अपन पहले चंडा सही कही, है कि नहीं सही है? ठीक नहीं है, या देखा, या उपारा ले तोरे पकड़ाए। पकड़ के दिखाई दे। ठीक नहीं है, यहाँ कहीं जब बाजार में जाए, जाए सेब संतरा मसकवावत हऊ, का पकड़ाए? मसक ले। हाँ, वो तो सरसई वाला तेल लगावत है। हाँ, मसक लेता हूँ। बोल जिन, अब जात है ना, 4-6 लाख कमा ली, तब इन्हें सब बताई। पहले बनवाई लेना। चंडहा। हाँ। सुन पहले, चंडहा, चंडहा, खुरपा, खुरपा से आता हुआ। जवन नैहरे चढ़ी हो ना, तोहर भाई रोज कतौ पकड़ाने 50,000 दे दे रोली। एक मिनट, 50,000 पकड़ान ना है। खाना ले जाए। इतना कमात है कि इनकम टैक्स वाले आवत है। टैक्स नहीं, निपोर वाले आवत है। तई के जनबे अनपढ़, चल। सुन, शांत रहो, तो शांत रहो, पहले हम मोटका जब बंधवाई दे, तो भाई अब चैन के सांस ले। का बंधवाई मोटका बहुत बोलत है, बहुत बोलत है। हाँ। एनहु के, एनहु के। चल। एन तो जाबे करी, मोटका जहीं साथे जाबे करी। अगर तू सब बंधवाई दी है, तो तोहरो गदौरी में बांध जाम जाए, ना चंडम बांध जाए। अरे, वो तो चला देखाबे करे, देखाबे करे। जो हाथ और बिलबिला तो पै पै करे, जो चुप करा तो पहले। हाथ बिना बिलबिला तोहरे होता ही ना है, होता ही नहीं ने। होए ना तब तोरी ना नौ चली फैलाई दी क्या हो आई भाई? एक ही भला, एक ही भला है। हमें प्लेट बताओ तो प्लेट खा। का होए, दूसरे भला चाहती तब होत ना। हाँ, आज ही आइन, बिहान होई गया। पता नहीं नैहरे से लेके आई रही, कहाँ से लेके आई। ई ससुरवा बड़ा तेज रहा, साड़ी तो मैं देवर देवाला तो नैहरे से हम लेके आई तो मुँह जिन खोलवाऊ, नहीं तो खोल दे बाबा ना, कतौ मुँह देखावे लाए ना, इन्हें मुँह करिखा लगवाए। अरे जा तू। बुला लिया क्या? अरे का कहे चाहत, कुछ समझ में ना आवत बेकर। का कहबा, इतना ही जान नैहरे से लेके आई रही। हाँ, वो का एंजलवा के, चला हो। जैसे है वैसे सोचत है। जा। हाँ, जा। बड़की माई। जा ले है, आओ बूढ़ा के थोड़ा। चुप रह। चल, चल, हम लोग घर में चली जाए दे। चाहे दिन लौटे तब समझ में आए नहीं सबके।